अपने कहो साहेब, अपने मेहरारू से क्यों होली खेलत है या धरती पर? कौने दुनिया से तू आए हो? तोहार बुद्धि विवेक कुछ कामै नाहीं करत। सबै दूसरे के मेहरारू से होली होला खेलत है, हमहू खेल लिहन। अब मेहरारू का हो, हमार साली रही निजी, ओकरे साथ हम हरदम होली खेलत रहन, फिर एक दाईं खेल लिहन। जतना यका करती तू हमें रात भर मारे हो साहेब ना, यका हम ऐसा नाहीं जाए दियब। हम एमपी, एमएलए, मंत्री, जरूरत पड़ी तो लोकसभा, विधानसभा तक जाब। हमार नाम गजोधर पांड़े है। हम तोहार वर्दी उतरवाए तब सांस लेब, का जाने रहे हो, हमें हल्का फुल्का आदमी समझ ले आओ तू। पांडे जी, ऐसा है, तुम जबान बहुत चलाते हो, इसी वजह से मार खाए हो। अपनी जबान पे कंट्रोल कर लो ना, ठीक नहीं खाएगा, अभी फिर उतना ही मारेंगे तुमको। हम अपने साली का रंग लगाएन तो तुहे काहे क तकलीफ भाई? पता तो कैले होते हमें उठाए लावे पहले, हैं? काहे नहीं तू पता कियो, बड़े आए कानून सिखावे हमें? ए पांड़े, तोहार साली उ जब रही होई तब रही होई, अब उ गोगे की मेहरारू है। और हमारी मेहरारू को बिना मतलब का कोई छुए छिड़के, हमको बिल्कुल बर्दाश्त नहीं है। अबहीं तो थाने पर 10,000 रुपया देके तुहें मरवायन है हम। जौ दोबारा यह मेर के कौनो हिमाकत तू किहौ, तो अब की तोहार हम जमानत नाहीं होए देब, चाहे हमें 2 बीघा खेत बेच दे पड़े सारे कहिया। ए सारे बौराहा, जौन 10 हजरवा लायक दे दीस, ओका उखुड़ी बेच के तनी मेहनत से बचाए के धरे रहन, काहे पैसवा बर्बाद कर डारिस तो? अब रिश्तेदार है तो हुआ लगा दीन वही रंग वंग, कुछ फरा थोड़ा रहा जवन तूर लीन है। रिश्तेदार हुए, गाहे बगाहे कामे आवत रहे, वन्हे काहे कुटवा के धइ दीस बिना मतलब के तेरे? पप्पा हो, फालतू बात बिल्कुल नहीं बोलने का। तू उखड़ी बेच के धरे रहे हुए, चाहे अपन किडनी बेच के धरे रहे हुए, वकर हमें कौनो परवाह नहीं है। यानी के अस मनई जौ हमरे मेहरारू के परछाई काट दीन ना, तब यन्हे हम लंका तक खेदब, चाहे हमार सारी संपदा बिकाई जाए। गोगे, ई तो गलत बात है भाई, हम एकर समर्थन नाहीं करे जाब। जैसे तोहार रिश्तेदार हुए, इतना बढ़िया मनई बाटे पांड़े, अबहीं सुनेन है तुहें दो टाली उखड़ी के बिया दे रहे, दमो नाहीं दे पाए बाटे, ओकरे बावजूद तू उनके देहिया भर चूरा करवाए दिहो रंग लगावे खातिर, ई तो नाहीं ठीक बात है भैया। तुहें नात रिश्तेदार जोगवे चाही भैया, सभे जोगवत है। अरे तो उखुड़ी के बिया देहे हैं तो ओकरे तरे हम अपन मेहरारू संतोष कइ दे, जेकर मन कहे तेई रंग लगावे, दाम नाई लेहे कुछ उखुड़िया कइ दे। ऐसा है, जुग जमाना बहुत ज्यादा खराब है और हम बहुत सतर्क रहने वाला आदमी हूँ, खासकर मेहरारू का लइके। उसके तरफ से कौनो ढिलवाही बर्दाश्त नहीं किया जाएगा, हरगिज बर्दाश्त नहीं किया जाएगा। बताओ, यतनी मुसीबत से तो हमें उ मेहरारू मिली है, गांव भर मारिन, गदहा बैठाए घुमाइन, कुल कुल करम कीन, तब बियाह कइके मेहरारू दीन है। अब वह मेहरारू के साथ कौनो जास्ती हरगिज बर्दाश्त नहीं की जाएगी, चाहे जौन कुछ हो जाए का खातिर। गोगे, उ कुल बतिया तोहार अपने जगह सही है, अमहन कौनो शिकवा शिकायत नाई है, लेकिन साली तो साली हुवत है। दुनिया संसार के रीत रिवाज रहा है भैया, होली वोली में सब सढ़ुआइनिया के रंग लगावत है, वका खातिर तुहें इतना खतरनाक कदम नाई उठावे के चाही। बताओ पांड़े कहिया तू मारे यहनिया का जलील कई कई धई दिहो बिला जरूरत का। ई बात कहूँ लागत नाई है, ना जमीन में लागे ना आसमान में लागे। बात लागे और चाहे न लागे, मेहरारू का मामला बहुत ज्यादा संवेदनशील मामला होता है। अब भाई रंग वंग लगावे, कुछ हिसाब किताब गड़बड़ाए जाए, वकर मन बदल जाए, तो हम का करब? हमार क्यों होई? यह दुनिया संसार में हमें क्यों पूछी नहीं काका? यह नाते ई कुल मैटर हम बर्दाश्त नहीं करब। हमरे हिसाब से चलेगा सब कुछ, इनके हिसाब से नहीं चलेगा। रिश्तेदार हुए, रिश्तेदार यस रहे, हमरे जौन कामे आवत रहे होई तो ना आई है, लेकिन मेहरारू के मामला में बर्दाश्त से बाहर है बात। पांड़े भैया, जब तोहार साढ़ू नाई तुहें तनिका भर जोगइन, रुपया दई के मरवाए दिहिन, तब अब का करबो भैया, संतुआ करब, जैसा जुग जमाना बहुत ज्यादा खराब है। एक बात का तू अपने मन में बैठा लियो पांड़े कि जवन जुग जमाना आइ गए है, हमहन अपने मेहररुआ के रंग लगा के वही से होली खेल के मन में संतुआ कइ लिया है। दूसरे के मेहरारू के रंग लगावे न बाझो, चाहे उ सालिन हुए तोहार। यही बात तो हम भी कह रहे हैं, होली खेलो, खूब तबीयत से खेलो, लेकिन दूसरे की औरत के साथ नहीं, अपने औरत के साथ। चाहे दूसरे की औरत को जबरदस्ती पकड़ के रंग लगा डालोगे तो हमको एक्शन लेना पड़ेगा, कार्रवाई करनी पड़ेगी। गजब का जबरदस्ती तू बतुआने साहब, मने वर्दी पहिर ले हो तो कुछ बोल डरबो तू। ई बताओ हमें कि अपने मेहरारू से होली खेलन के का इंटरेस्ट रहत है? तू कहियो लगाए रहा आज तक अपने मेहरारू के रंग होली भैया? यस है कि यह देश का जौन रीति रिवाज रहा है, पुरान परंपरा चली आए, वकरिया साथे छेड़खानी करे के कोशिश न कियो, नहीं हम पाड़े वही पाड़े सुप्रीम कोर्ट जाके याचिका डारब, जवाब दियत दियत तोहार अंगुरी घस जाए का जाने रहो। पांडे जी, गांव में रह रहे हैं तो वहीं रहिए सुकून से, कहाँ कोर्ट कचहरी के चक्कर में फंस रहे हैं आप? देखिए, हमारे कहने का सिर्फ एक मकसद है, जो आपके साथ रंग खेलने की इच्छा रखता हो, आप उसी के साथ रंग वंग खेलिए। किसी दूसरे की औरत को पकड़ के जबरदस्ती उसको रंग लगाने का कोई प्रावधान नहीं है। और ना ही ये हमारा कल्चर कहता है। अगर इच्छा के विपरीत जबरदस्ती किसी को रंग वंग लगाएंगे और वो हमारे पास आ गया तो हमको कार्रवाई करनी पड़ेगी। इतनी छोटी सी बात आपको काहे नहीं समझ में आ रही है इतनी देर से? ई के तुमसे कह दी कि हम जबरदस्ती लगाएन? बुला के पूछ लियो, यहीं हमारी साली है, उसकी इच्छा से ही हमने रंग खेला है। जबरई बतुआए चले हो, मारि आन्हर कइ देउ तू यहीं रतिया भर हमें बिना मतलब के, ओकरे बाद में यहाँ कानून बतावे चले हो। हाँ हो साहेब, पांड़े जी बिल्कुल ठीक कहत बाटे, हमें लोग वहीं रहन। जवन पांड़े जी के सढ़ुआइन है, वह खुदै रंगा डार के शुरुआत कीन है। दुनो जनिया अपने आपस में मर्जी से रंगा खेलिन है, यह कौनो जोर जबरदस्ती नाई किहे रहे। यही नाते तो इन्हें खलत बा एतना कि जब दुनो जने आपस दारी में समझौता के हिसाब से रंगा खेलिन, तब काहे तू इन्हें मार के आन्हर कर दिहो? यह हमें नाई करे के चाहत रहा। तब तो जो कुछ भी हुआ है, जानकारी के अभाव में हुआ है पांडे जी। हमको सूचना दी गई थी कि आपने जबरदस्ती गोगे की औरत को रंग लगाया है, उसकी इच्छा के विपरीत, इसीलिए हमको एक्शन लेना पड़ा है। ए साहब, बिना मतलब के बात न किहो। हम 10,000 रुपया दिहन है, हमारी इच्छा के विपरीत हमारी मेहरारू के साथ होली खेला गया है और ये हम हरगिज बर्दाश्त नहीं करूंगा। और बिना मतलब के इसमें कौनो मरहम लगाने की जरूरत नहीं है। साले, 10,000 देके हमको खरीद लिया है क्या रे? हैं? अबे उल्टा लटका के इतना मार मारेंगे कि देह पे चरसा नहीं बचेगा तुम्हारे। बदतमीज साले बौछर, झूठ बोलता है कि यहाँ पर कि हमारी औरत को जबरदस्ती रंग लगाया है। जब तुम्हारी औरत अपनी इच्छा से इनके साथ होली खेला तो काहे जबरदस्ती इनको मरवा के ठीक कर दिया तुम? भाग जाओ शराफत से, नहीं इतना मार मारेंगे कि तबीयत सही हो जाएगी तुम्हारी। तुम्हारा एक ठो निराली मेहरारू है का? दुनिया होली मना रही है, सब इतना हर्षोल्लास का त्योहार है, रंग लगा के सब खुशियां बांटते हैं, तुम पागल हुए पड़े हो। भाग यहाँ से। बस साहब, अब तक तू हमें जियाए लिहो, इतना बोल दिहो या नहीं ना, हमार कुल चोट वोट हरि गए, एकदम भुलाइ गए। अब जाइत है इनके मेहरारू के साथे खूब होली खेलब, ये रोक लिया हमें, इनके दम हुए तो हमें रोक के देखावें। अब हमें कौनो परवाह नहीं है। मानना पड़ेगा पांडे जी, बड़े रसिया आदमी हो तुम हो। मतलब इतनी मार खाने के बाद भी होली खेलने का ऐसा चस्का है कि मतलब तुम सब चोट भुलाई गए अपनी। नाई, नाई साहब, तू जान नाई पाओ असल की बतिया। होली खेले के चस्का नाई है इतना फाजिल, साली के साथ होली खेले के इतना फाजिल चस्का है, यह नाते हम खुश बाटेन। अबहीं तक खाली रंगे लगाए के हम खुशी ले लियत रहन, लेकिन अब तो सारे अरमान पूरे करेंगे गजोधर पांडे, अब छूट मिल गई है। अरे पांडे, चलो पहले अरमान पूर तो करो, यहीं से काहे गल के गोबर हुअन चला जात बाटे तू? हाँ भैया, जवन मनम हुए तवन चल के कई लियो। बरस बरस के त्योहार है, रोज तो केउ होली खेलत नाई, यहीं थनहवे से ना एकदम गच्च हो जाओ। कुछ बोलबे न करो चिरौंजी काका, का तुमसे बताए दी कितना सुकून हमें मिला है। अब तब ये नहीं समनवे ऊ नाच करब ना कि यस होली ये उम्र में देखी न होई अपने। नहीं, नहीं पांडे, एक बात का बहुत विशेष ध्यान रखना, होली खेलना खूब तमीज से खेलना, कानून कायदे के अंदर रह के खेलना, हमको कोई ऐतराज आपत्ति नहीं है। हमारे पास तक किसी तरीके की शिकायत नहीं आनी चाहिए, और नहीं तो वही हाल होगा, इतना जान लो तुम। वका खत्ती तू बिल्कुल निशा खातिर रहा साहब, टेंशन लेबे न करो। ये 10,000 हमें मारे खत्ती खर्च करवाइन है और पांड़े 10,000 का रंग खरीद के होली खेल डरी हैं। हल्का फुल्का आदमी समझ ले, जमींदार का दामाद हूँ, जमींदार का। अब वीडियो देखे वाले तोरे लोग भैया, नशा पत्ती को अलग रख के रंगों के साथ खुशियां बांटिए, खूब तमीज से झूम के होली खेलिए। जल का संरक्षण तो हम बाकी 364 दिन करते ही हैं। जवन कुछ बचे तवन गजोधर पांड़े से सिखाओ। आओ हमहू खेले जाइत है, तोहरे लोग खूब प्रेम से खेलो। अब वीडियो शेयर जरूर किहो, लाइक कमेंट शेयर में कमी नाहीं आवे के चाही।